यार, आज हम जब से दुकान खोल के बैठा ही, एक्को ग्राहक नहीं आवत हैं। तोसे का बताई सेठ जी, सुबेरवै से यार, आज दिन एतवार आ, हम सोचे रहे दिन भर आज ग्राहक आए। ये हाई गेन का? हाँ यार, आए तो गए। अब तो खर्चा बर्चा मिला। ई का बाटे हो? स्टेबलाइजर। स्टेबलाइजर, हम तो जाने रेडियो है यार। रेडियो नहीं। स्टेबलाइजर है। रिंच उंच नहीं लाया? का दुकान खोले आके चलने? अरे हम, जे आवत हमरे पास, हम दूसरे तरह के मिस्त्री है, इसे उसे जिन समझा करा। जे हमरे पास आवत है, एका का कर, का हम एका मंगाए रहे, एका लेके आए है ना, वैसे रिंचियो हथौड़ी है? अरे खोले रहे, मुझसे लेके। हथौड़ी है कि नहीं ना? नहीं ना। देखा, अब बगैर हथौड़ी के एका कैसे खोलब हम, बतावा? एका हम रिंचिया से, हम दूसरे तरह के मिस्त्री है। जमाना बहुत खराब है, जानते हैं कि नहीं जानते हैं? तो हम दूसरे तरह के मिस्त्री है। एक मा पहले ऐसे फंसाए के, ओकरे बाद चार हथौड़ी मारब, ई अलगाई जाए। समझत हा? ई ट्रांसफार्मर, एका हम चार ठी कइ के लगाई देबे। समझत हा? तू सब काहे हंसत हा यार? एका हम दूसरे तरह के मिस्त्री है, तोका बताए, ई जौन एक ट्रांसफार्मर रखा है, ई बिना खराब होता है, एका चार ठौर करे के चाहिए। लेके आवा छेनी, आ हथौड़ा ले आवा बड़ा वाला जौन अटे, एका हम चार भाग करब, और चार भाग कई के ओकरे बाद एक हियाँ फिट करब, एक हियाँ, एक हियाँ, 4 साल तक ही ऐसा बनाई देब, 4 साल के पहले ही चले ना, समझत हा? चले ना, बिगड़े ना। अरे, जो बने तबे तो बिगड़े, जो बनबे न करे तो कहाँ से बिगड़े है? तू ऐसा बात करते है। अगर हमसे बनवावे को होए, तो घरे से जाए के एक छेनी ले आवा, फिर हथौड़ी ले आवा। का ले गया? छेनी और हथौड़ी। छेनी हथौड़ी ले आवा, तो एका बहुत बढ़िया हम बनाए देबे। और कुछ बनवावे को होए तो बताया। टीवी उवी खराब यह है? हाँ, ये टीवी। टीवी खराब हो, ओका बनवाए के सबसे बढ़िया तरीका है, मिस्त्री खिया से एक ही हथौड़ा लइ जा, आ शीशा मारा भड़ाक से, देखा तुरंते बन जाए, आवाज आए धाय से, गोलो की जरूरत ना है। समझत हा? अब सब देखा, ये सब फालतू के हंसत है। अब देखा, यहाँ बैठा तो है नंबर उनके बाद आए। यहाँ आवा, तोहरो नंबर आई है, जल्दी आवा। एमा खराबी यह है? ये शीशा फूट गया है। शीशा फूट गया है? हाँ। एमा से की पाती लावा, तोड़ा। देखा, मोबाइल हम कौनी तरह बनाई थे, दूसरी स्टाइल में हम आया है। अब बतावा, ये पेड़ में पहुँची नहीं पावत है, तो पाती कहाँ से तोड़ पाई है? हाँ, ई बढ़िया पाती है, बेले के पाती है, भगवान भोलेनाथ के चढ़ाई जात है। लेकिन अब इनका शीशा फूटा है, अब सोच लिया कि मूर्ख हम ही किए हैं। शीशा लगवावे आए हैं, इनसे हम कहे जा पाती लावा, तो सोचे, यह ना सोच पावत है कि मोबाइलिया में पाती कहाँ से लागे। अब तू लइके आया, तो हम एहमा एक ऐसे चपकाई देब नया डिजाइन से, आपो सब देख लिया। जब हियाँ जौन शीशा फूटा रहा देखाता है, अब फूल के फूल, बेल के, बढ़िया स्टाइल है कि नहीं बनावे के। अब तू ले आवा फेविक्विक, जानते हैं? 5 रुपया के मिलत है, लावा इसे चपकाई दी बढ़िया से। कहो बनवावे तू। देखा था, बनवावे आया, पैसा हमसे मांगा था। ये ऐसा है, तू जा 5000 रुपया ले आवा। और ये चलत ना है ना, अबहीं एका हम चलाए दे, देखा। दुख तक चलाए लाग ना। आप सब देख लिया कि शीशा फूट रहा है, लेकिन हम बनाई दे ना बढ़िया से। तो आपो सबका अगर मोबाइल बनवावे को होए या स्टेबलाइजर बनवावे को होए, बाजा बनवावे को होए, हम ज़्यादा पैसा ना ले। और एक बार बनाई दे तो तोहार 4 साल के पहले गारंटी है हमारे, चले ना। फिर हंसा यार तू सब, तनी भइवा यार, तू ही हंस के मारा से काम खराब कर दे। तो आप सबका कौनो भी चीज बनवावे को होए, आधी रात की आया हमरे लगे, दिन में जिन दिखाए पड़े। अगर दिन में दिखाया तो बेले के पाती चटनी बनाई के खाओ तो का सबका। अब तो हम दिन में आओ। दिन में आओगे? हाँ। आधी रात की आया। अगर दिन में आओगे तो का अपने अम्मा के लिए आई क्या? पर नहीं तो हमका, जब तक हम मेहरारू ना देखी तो हमका दिखावे नहीं करते दिन में। तो आप सब भैयन का डॉक्टर दिलवाले की तरफ से बहुत बहुत धन्यवाद। मिला जाए अगली वीडियो में। चैनल का सब्सक्राइब जरूर करें। नमस्कार।